ओम नमः शिवाय। ओए शंभू। हे शंभू शंकर भोलेनाथ, अपन दया दृष्टि बनाए रहा प्रभु, ऐसा ही, ऐसा ही हमार घर दुआर सलामत रहे मालिक। हे बाबा, ओम नमः शिवाय, शंभू शंकर कैलाशी। ओ हरि ओम, हरि ओम, हरि ओम। एमन लागत है ललकी लोटि गए रहन का, ऐसे चरियवा बोरी लोटि गई बा। अरे कुछ समझ में नाहीं आवत है। देखत त हमारे पूरी चरियवा लोटि जाए हैं। अरे राम, इन्हन लड़की लड़का के न का बताई हम? तू समझ, बतावई चरियवा हमार पूरी लोटाई गई बाटे। कुछ पता नहीं, लड़की लड़का जवन बाटे, जवानी चली रही, आग लाग रही है, आज आग बुझावई। हाँ, इला बतावा, नन की लाज शरम। डोली लूट लूंदा तोला उतदाना, डोली लूट लूंदा तोला। दादा दैलाम, अले दादा दैलाम। अंता लागत बा। तू ताक, ताका। दादा दैलाम। ए, केकर दई में आवे, तै बतावा, तै बतावा हमका। तोता, तोता ताले। हमका, हमका दई मलबे तै। अले लाम ले, अले लाम ले, अले लाम ले, हमका। अले लाम ले, अले लाम ले। मलबे, अरे, बताओ तै। ए, ते ती, ती। हाँ? तोता हम तात ही दादा, हम तैलमी तले है, तैलमी। तात, तात, तात लेबे? ले। कहाँ तात लेबे तै? ई तमने ताले ता पाला पले। हम तात ही दादा दैलाम। माल, माल एकदम ते, हम ता, तू तमते तिनाय। अले तू तमते। अरे का समझे? कि आई ताता, ताता आई तैला। अच्छा बचवा, तू जय राम ही करत ह का? जय राम, जय राम। अरे बचवा, हम नाही जानी पाए हैं। अरे चल, ए बचवा, ठीक रहा बचवा, बाकी हम ना समझ पावत रहे बचवा। तहाँ ताले? तहाँ ताले? अरे का हम बहिर होई समझे यहाँ का है तना कनवा में हमरे चिल्लात हव तू? तहाँ ताले है? ताले है बचवा, हुआँ चरिवा में देखे खेतवा, ओमन गिर गई है चरिवा। अले त ताता, हवा पानी पात आय, त दिले आई आई। नहीं बचवा, लागत कि लड़की लड़का लोट गए हैं। यही से पूरी चचरिवा गिर गई बचवा। ए तेली ती, तू त हमेशा तंतई में लात है। उ तलिवा में ललकी ललता ना रहेन। उ पानी पलते ते ऐसे लोटी तैया। कहाँ आनी आवतिया है बचवा? आनी नाहीं साले, पाथल पलटत है। तात है, पानी पलते त लोटी ताता। समझ में आए कि नाहीं? अले समझ में आए? हाँ, बचवा, आइ गवा समझ में। साले, माले आए, एकदम चमचा उपियवाए के आए। कुछ कहत हवे का बचवा? नाहीं, तू ता, तू ता, हम तात ही। अच्छा, जा, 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 बा, दिमाग हमारी खराब करे। बतावल ऐसे बेटावा से हम परेशान होई, पूजा पाठ में जुटा रहा था। ये तो चरी हमार लड़की लड़का लौटाई गए हैं। ये तो ये ससुर पता नहीं कहाँ से आइ गवा लहवा, हमार माल सरवा एकदम दिमाग खराब कर दे। चली दे कि पुजारी। ए तिलीती, ए तेताल, हतलहा बुलवा बा, आ दुतले बैल, माले ताल हमता एकदम उपिवाइत है, ता तली, एकदम दल्लियाइत है हम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। ओम नमः शिवाय। अरे बच्चा, बच्चा का करत हवे? ये जब देखा ससुर ही पूजा पाठ में बिजी रहत। का बाबू, पगलैया का भगवान भोलेनाथ? अरे, अच्छा, ऐसे चल। ए, ए बाबू, ले जा, ए, ई का? राय तू, ये का करत हा? अरे बाबू, नहीं, हाँ, हाँ, भगवान, हटाओ। अरे, अपने भगवान का फोटो ये अरे, भाई, बाबू, बहुत पाप लागी बाबू। बाबा, खुद को नौटंकी देख ले, नहीं, हम आपका छोड़ब, हम बाबू, हमारे, बाबू, बाबू, हमारे भोलेनाथ का फोटो। ए बाबू। का बा? ये ऊंचा बा। बाबू, जा, बाबू, पहले सुना बा। अब भगवान तोहार भला करे। ए भोलेनाथ, हमरे बाबू गलती क्षमा करे मालिक प्रभु। ए बाबू, बाबू, अब बाबू, बोल। भगवान तोहार भला करे भोलेनाथ, भगवान हमरे बाबू के रक्षा करे, बस जौन कर बहुत ये जान ला, हमरे बाबू के रक्षा करे प्रभु। का कहता है बचवा? तोका कुछ नाहीं कहत है बाबू, भोलेनाथ से मनावत है, हे भोलेनाथ, हमरे बाबू के माफ कइ देहा, जौन गलतियाँ करे आए। अरे ससुर कहता भोलेनाथ, हमरे बाबू का मार डाला। हाँ? ए भगवान, हमरे बाबू के ज्यादा सुनाई। ऐसे औलाद पैदा करे हम। हाँ, बतावा। हम का मार डावा। ए भोलेनाथ, बचाए लो भगवान। तो का, अब खड़े रहो तो बताई। मारो, हाँ? मारो। हाँ? ए बाबू, ए बाबू, अब ना करो पूजा पाठ, अब ना करो। बताई। ऐसे औलाद भगवान केहू का न दे। बतावा, हमका कहत बा, बगले बाबा एक का मार डावे। हाँ, हे भगवान हो। हमरे बाबू गलती क्षमा करा प्रभु। बाबू हमरे कहूँ देखात नाहीं है, हमने कहीं चला गए। चली देखी बाबू हमरे कहाँ फेंके कुटैया हमरे भगवान। एक मारे यहाँ बहुत जोर पिराता है। बाबू हमरे कौनी कह दिए गए। हे भोलेनाथ, हे भोलेनाथ, गलती होगी, गलती होगी मालिक, क्षमा कर दो प्रभु। बाबू हमरे एकदम नासमझ आए। हे भगवान, माफ करा। हे भोले बाबा, मालिक, गलती क्षमा करे। बाबू हमरे नासमझ आए, उनका का पता पूजा पाठ करे का होता। हे भोलेनाथ, गलती क्षमा करे भगवान। बाबू तो हमरे नासमझ ही हैं। क्षमा करे भगवान भोलेनाथ। का बे? ए, ई का करता? का भैया? इतना जोर मारा भैया। तो का इनकर पूजा करबे? भोले बाबा के पूजा कर। अबे, तै कुछ नहीं जानते। ए भैया। हाँ, सुन। हाँ। घोर अनर्थ प्रभु, घोर अनर्थ। हाँ भैया, हाँ भैया। तो का जानता सबसे बड़ा के? के? जे पी के पड़ा। हाँ, तू सबसे बहुत बड़ा भैया, हाँ ना, बहुत बड़ा। मारे नहीं तो बाबू आए, फोटो वोटो तो का उतार के फेंक दे ना। पहले बंद करे सब। अब तू आई है, ये भरबंदी करेगा। हम ना कहीं, हमार तई पूजा कर। ए भोलेनाथ। चल आ, चल, ठीक है फिर। भोले बाबा। चल तोका दो शीशी पिया, चल। शंभू शंकर, भैया हमरे तनी के सद्बुद्धि ज्ञान दे मालिक, चल, देखा था। माफ नहीं बड़ा? माफ करे बड़ा क्या है? हमार भोलेनाथ। तो फिर? ए भोलेनाथ, क्षमा करे हम प्रभु। कहत का है? ए, हमार पूजा कर। हमार पूजा कर। ए भैया, हमार कर। तू दारू पी के आई है, ये हम दारू पी, कहे ना कि पूजा क्यों बनाए है? ए भोलेनाथ, हमरे भैया के माफ कर दिया। भैया, सबसे बड़ा हमार पूजा कर। तू सबसे बड़ा है ना भैया? तू सबसे बड़ा, तोहरे गोड़े गिरत है। भोलेनाथ, हमरे भैया क्षमा कर दिया मालिक। फिर भाई, क्या करता? ए भैया, तू ही बड़ा। भगवान है। के है तू? सुनबा पहले। अबे क्यों नहीं बड़ा बे? हम बड़ा। भगवान है, सब मालिक नहीं, नहीं, समझा? हम और सबके मालिक। समझाओ भैया, हमरे पूजा करता हो, पूजा भंग करता। पी ले, सबके पूजा करता। अरे हम जानत नहीं यार। हमार पूजा करता सब। ए, हमसे बड़ा क्यों ना है? हमार पूजा करबे? अरे तोसे बड़ा है यहाँ, सबके मालिक ये है, समझा? हाँ, हम सबके मालिक हैं। दुनिया इनका पूजा करता है। अबे दुनिया हमरा पूजा करत है। आई लड़का पूजा करता है, ओका पूरा पूजा भंग कर देता है। ओका कुछ नहीं ये अच्छी बात ना हो, समझा? ओका कुछ नहीं पता। अरे तो खुदे नहीं पता है। भगवान ये है कि तोका कम से कम आशीष दे कि ज्ञान बुद्धि होए, बस। माफ करे प्रभु। हे भोलेनाथ। अरे चल, हम सद्बुद्धि दे दे, चल ठीक है पे। भैया। चल तू यहाँ उठा पहले। हाँ, चल ठीक है। भैया, हमका पूजा करे। चल, तोका दारू चला, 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 चला। तोका ढेर दारू पिया, ठीक है। भोलेनाथ, हमरे भैया दारू पिया, जल्दी पियो। हे भगवान भोलेनाथ, इतना अत्याचार बहुत होइ गवा, अब हम तोहरे ऊपर इतना अत्याचार न होए दे भोलेनाथ। हम चलत ही तोहार पूजा पाठ कहूँ अंतई कैले, लेकिन ये जगह हम न रह पाए। हे भोलेनाथ, गलती क्षमा करे प्रभु। ओम नमः शिवाय। चली थी भगवान। चला भोलेनाथ, अब हम तोका हियाँ से लइके चली थी। अब हियाँ बहुत अत्याचार होइ गवा, हियाँ न रहा। भोले बाबा, क्षमा करे। चलत ही भैया, अपन अंतई कहूँ हम। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। शंकर के डमरू से निकला। अरे चुलबुल। हाँ भैया। नहीं, भोले बाबा पूजा करता। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे सुनबा हमारा बतिया। हाँ भैया, बोल। भाई, तू यही भक्ति पूजा करता, तब पूजा पाठ लगा, वही तोहरे बाबू की तबीयत खराब हो गई बा। का? हाँ। तबीयत खराब हो गई बा? हाँ, तोहरे भैया की तबीयत खराब हो गई बा। ए भोले बाबा, हमरे बाबू की तबीयत खराब हो गई है, मालिक उनकर रक्षा करा प्रभु। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। भगवान से इतना प्रार्थना करा, तोहरे बाबू भैया ठीक हो जाए। हाँ भैया, वही करत ही भैया। हाँ। हे भोलेनाथ बाबा, कहाँ मालिक, हमरे बाबू के, हमरे भैया के रक्षा करा प्रभु। देखा, तनी के उनके ऊपर दया दृष्टि बनाए रहा मालिक। नहीं, देखा, हमरे बाबू भैया का हो जाए प्रभु। अरे बढ़िया से पूजा पाठ करा, भोलेनाथ, मालिक, प्रभु। अगर हमरे बाबू, हमरे भैया के तबीयत ना सही होई मालिक, तो हम अपन जान दे देब भोलेनाथ। हे भोलेनाथ, गलती क्षमा कर दिया बाबा। अगर बाबू हमरे तबीयत ना सही होई, भैया हमार ना सही होई, आज हम अपन जान दे देब भोलेनाथ। तोरे चौखट पे हम अपन जान दे देब भोलेनाथ। ओम नमः। जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकाम्। जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकाम्। मड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवं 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 शिवं। जी साथियों, मैं एस के खन्ना कॉमेडी चैनल से आप सभी मित्रों का हार्दिक स्वागत एवं अभिनंदन करता हूं। प्रिय मित्रों, यह वीडियो देखने के बाद आप लोगों को यह निष्कर्ष निकलता है कि जैसे हमने किया, मतलब शराब पी करके अपने भाई की भक्ति में अड़चन डाला, ऐसे सभी मित्रों से निवेदन है कि जो भी भगवान के भक्त हैं, उनको परेशान ना करें, उनकी भक्ति को समझें, उनकी महिमा को समझें। भगवान भोलेनाथ से बढ़कर इस दुनिया में कोई नहीं है। सोचे कि हम बड़े हैं, ऐसा असंभव है। भगवान ही सबसे बड़े हैं। माता पिता और भगवान से बड़े, उनसे भी बड़े हैं। अरे भैया, मैं राज ने जो एस के खन्ना कॉमेडी में चैनल का काम करता हूँ, बुड्ढा का, मेरा नाम है राजनेत। भैया, जैसे हमने बेटा हमारा काम किया था और उसका पूजा हमने भंग किया, ऐसा आप लोग कभी मत करना, क्योंकि सबसे बड़े भगवान हैं, उनसे बड़े हम आप नहीं हैं। हम आप उनके नीचे हैं, उनका सेवा करना चाहिए, पूजा करना चाहिए। भैया, आप लोग ऐसा मत करना, और लाइक और शेयर जरूर करना भैया। आप लोगों से निवेदन है। जरूर दबाई द्या भैया, भूले जिन, ओकरे बगलिया घंटिया घंटी जरूर बजाई दें। भैया, माफ करा, गलती का क्षमा कर। जय हिंद, जय भारत।